आज तो तुहई हम गिरे न देब, तुहई आज हम अकसवा में पहुँचाई देत रही जित रच के। अरे यार। ये मजा आएगा ना भिड़ू। पतंग उड़ावत है का यार? हाँ, उड़ावत ही। मजे के ऊपर गई रे। जाए न का? रच के हमहू क दे दी उड़ाई ले। अबे साले। नहीं, हमार पतंग गिर जाए तो वहाँ तो बहुत मार मार डाल दी थी। रच के दे दी उड़ाई ले। अरे नहीं। अबे साले। हट जल्दी। गिरे न देब हम। नहीं तो गिरा दे दे। नहीं गिरे न देब, दे दे, हर से हम उड़ाई ले। खराब कर, भाग से, हट। न देबे? नहीं। रच के दे दे यार। ज्यादा कि नहीं तैये से। अब हाँ गोड़े वाला हाथे में आई जाए, जान ले है, भाग से, जल्दी भाग। न देबे? नहीं, भागे से। बताओ, बताओ। ए, माँ के, तेरी बहन का। हट बे। No, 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 no. Hello? हाँ, साहेब? हाँ, एक जने ने यही चीन्ही माझा से यही पतंग उड़ावत हैं। हाँ, ठीक, आवा, तुरंत आवा। सरहू, आई है हमसे, ऊ लगावे। जुगाड़ जवन बा, हम ऐसे जुगाड़ लगाई थे ना। कहा तहन ना देबै, ना देइहैं। गोड़धरिया करावत हैं, कहा तहन ना देइहैं। आ, तेरी गिरे तो देब ना है, मैं नहीं। इनका सरहू पता ही नहीं कि प्लास्टिक के जवन बाटे, धागा से उड़ावत है न, इनका हम बताई दे चीनी माझा, डर के मारी रे, भाग ले है। हाँ? तो नहीं पता ही ना कि प्लास्टिक वाला धागा है।